ए बाबू। का है रे? कहाँ जात है? अबे जात ही धंधा, 10 रुपया कमाब, घरा बैठ का करब रे भैया? धंधा तुराए जाए के पहिले खेत बारी, घर दुआर बाँट दे, अलगे कइ दे, तब ओकरे बाद जा धंधा पे। का रे साले, ई कवन भूत तोरे सवार होइए खेत बारी बँटवावे के? हमरे चाहे जौन भूत सवार भयो, तू खेत बारी बाँटा। नाहीं, खेत बारी का करे बाँटब सारे, तैं खेल खाओ, आराम कर, तोके करे का हो? हमार हिस्सा ना बा, ना बँटबे? अरे सारे, हिस्सा हो त हिस्सा अब्बे से लइके का करबे? जब हम बुढ़ाइ के मर जाब त हिस्सा ले ले दुनो मिला बाँट बाँट। तू बुढ़ाए के मरा चाहे जिन मरा, तू हमार खेत बारी घर दुआर बाँट के अलगे हमें कइ दे। का रे सारे, ओकर शादी बियाह होइ हो झिंगना, तोर सदियो बियाह ना भा हो, अगर अलगाइ जाबे त कैसे शादी बियाह तोर होई? तू हमरे शादी बियाह के रहे त चक्कर में पड़े के, ना होई, ना होई, तू हमार खेत बारी हमें दा बाँट के। देख, हम तोर बाप हई, हमार धरम बनत हो तोरे शादी बियाह के चिंता करी सारे, कैसे कहत है कि न चिंता करी हम? का भाई? कहत बा सरवा खेती बारी कुल बाँट के अलगे करा, हम एक्के में ना रहब। अलगे करा? हाँ। काहे अलगात है रे? हमार मन कहत हम अलगात है। अरे सारे, कौनो वजह होई, कौन तोर मन हो? कमाए कमाए कुल रख लेते हैं, एको रुपया देते हैं केहू के? देख लिया असलियत बाबू ने। अरे ई सारा मारी पूरा हमार घर गोड़ के धई देई। तू बिगाड़े है मर्दवा, तब गोड़त हो ने। का करी बताओ? तो बाँट दे सारे, दे ना जौन हिस्सा आवत, दे सारे के। चल सारे, खेते में ही लागे, हम बाँट के दे देत हई। तोहरे ऊपर हमें विश्वास ना बा, हम जाती नेकपाल बोला के लेके आई, बाँट के हमें तब जाके देइहैं नेकपाल साहब। का रे, खेती बारी हमार और नेकपाल बाँट के देइहैं सारे? जो हमें विश्वास नहीं बा तोहरे ऊपर तो कैसे हम तोहरे बात मानब? जो सारे, नेकपाल बोला के लावत ही लागे। जात हई। जो, आज कामे पे ना जाब सारे, आज तोर बंटवारा कइ देई हम। ए बाबू, बाबू, बाबू। आओ रे। हाँ, बोला। ये नेकपाल साहब आइ गए, चला बंटवा वहीं लागे। चला साहब, 1/2 कइ दे। चला, 1/2 ना, 1/3 ही लागे करा ले, अपना हिस्सा लगवा ले। रहा सारे, हम मांग खाए ले, तोने अपन अपन हिस्सा ले ले, जिया खा बस। चला। चला। यह देख ले नेकपाल साहब, हमार चक हौ, यही के 1/2 आधे आधे कइ दे। एमन आधा आधा का करे बा? बीचों बीच एक ठे मेड़ बांध लेत जा। अरे, उ हम कहत रहे, लेकिन ई सार ना माने, कहे नेकपाल के बोलाए के लाइब, तबे मानब, तोहरे विश्वास ना हमें। तो तोहई कह भैया, जवन करे के होए, ई सारा संतुष्ट होइ जाए। ले भैया, फीता पकड़ा। देखा कितना तेज लपक के फीता पकड़ा थे सारा उजन। अच्छा, सारे के अलगाए जाए, कैसे अलगाए, बवाल खतम करा। बस वही रोक दे। आवा भैया, निशान लगा दे बाटी, एक बगल तू होइया, एक बगल तोहार भाई होइया। हे नेकपाल साहब, तनी आवा। का हो चाचा? का हो चाचा, मत करा नेकपाल साहब, हम बवाल मिटावे चाहत ही, बतावा, ई हमार खेतवा बिक जाई? काहे ना बिकी? कितना पैसा मिल जाई? 50 लाख रुपया। केउ ग्राहक हो? हमही के दे दे। ठीक हो, पैसा दे, खेत ले ले। ठीक हो, ले। जा भैया, तो फरुआ लेके आओ, मेड़ बांध ले अपन इस वजह। कहाँ मेड़ बांध लेबे? खेतवा में। तोहार बाऊ खेतवा 50 लाख के हमें बेच देहेन। तोहे मतलब तोहे खेतवा बेच दे? नहीं सरऊ लोग, हमरे जीते जी तोहन लोग 1/2 करबे, हम देख पाई सारे। चलो नेकपाल साहब, तू ट्रैक्टर बुलावा, जोतावा, बुआ, तू लेकर खड़ा है। हे झिंगना। का बाऊ? जाता तनकी मेलू भैया के बोला लौटे। का करे? एक आध हफ्ता होइए बाटे, मुलाकात ना होत बाटे, जो बोला लाओ। बैक मर्दवा, कौन जरूरत है मुलाकात करे? जानत ना है, उनकर बेटवा नौकरी पाए बा, अपने घरे अइहैं मुलाकात करे। ते सारे जो बोला के लेके आओ, ये काहे ना है? ठीक हो। ए चाचा। का भैया? तो हमार बाऊ बोलाए न मिले बीरा, चला मिल ले। नहीं झिंगन, हम जाए ना पाइब। अरे चाचा, हमार बाऊ कहत हन एक हफ्ता होइ गए उनसे मिले, जो बोलाए ला तनकी मुलाकात कइ लेई। उन्हें कहा है यार, हम न चलब। न जाबे? नहीं। ठीक हो, मत जा। जाओ। का रे मेलू बुलावे ना गए का? तोसी हम पहिले में कहत रहे, उनकर बेटवा नौकरी पाए हो, ना अइहैं तोसी मुलाकात करे, लेकिन तू जबरदस्ती करे, उन खटिया बैठल रहन, गए 1 घंटा तेल लगाए, उन कहत हन हम ना जाब। तै सारे झूठ बोलत है। सही कहत है, झूठ ना बोलत है। तै सारे झूठ बोलत है बाबू, सही कहत है, अगर गए होते तो होते जरूर। जा तन बोलाए ले उतर जा। जा बेटा, सुन तब बोलाए लगे, सारा पागल बाटे। जा। ठीक हो जाती बाबू। ए चाचा। का रे भैया? हमार बाऊ तोहे बोलावत हन मिले बदे, चला मिल ले। का तोर बाऊ ओगरा है ना, हमरे ना समझ में आवत बा भाई, तोर भैवा आ रहा दिमाग चाटे रहा, अब तय आइए। बाऊ मर्दा बार बार भेजत हन त का करी, कहत हन जा मेलू भैया के बुलाए के लेके आवा, हमें उनसे मुलाकात करे को। हम ना मुलाकात होत करब उनसे, जो कह दे। चल चला चाचा। हम कहत हई ना जाब ने। ना जाबे? नहीं, ना जाब हम। जिन जा, जाती कह देब ना ये। हाँ, जो कह दे, उन्हें डरात है का? जात है कह देब ना आई हैं। का रे सोनुआ, तहू मेलू भैया के बोलावा ना गए का? बाऊ झिंगरा सही कहत रहा, 1 घंटा जाए को तेल लगा रहा है और मर्दा खटिया छोड़ के हिले ना, हमहू बैठ के चिरौरी करत रहिए, चाचा चल चला, बाऊ हमार तुम्हें मिले बदे बुलावत रहे, बहुत फैयात हन तोहरे बिना, लेकिन टस से मस भयन ना उन मर्दवा। का रे, वो ऐसन तो ना रहन पहिले। मर्दवा जेकर लड़िका सरकारी नौकरी पाई है, मर्दवा आकाशे पर से मोती, उन तो जरा भाई जमीनिया फैन। चला तोने हमरे साथे चला, देखी तोने कैसे बुलावा गए रहे कि ना रहे ना बा। का मेलू भैया? का हो जुगनू भाई? हमार दोनों लड़कवा तोहें बुलावे आए रहेन, काहे तू आया ना हमसे मिले बदे? का करी भइया, मिले बदे त हमहू बहुत परेशान रहे, लेकिन हम नसबंदी कराए ही, डॉक्टरवा डोले हिले के मने करे हो। नसबंदी कराए बाटे? अरे राजू, नाही तब तक कै दाएं आए होई तोहरी किहाँ हम। एन्हे सारन कहत हन, उनका लड़का नौकरी पाइ गवा, पूरा बदल गयल हन। एन्हे सारे पागल हैं, हमार लड़का नौकरी पाइ बा त अपने दोस्त के भुलाई जाब हम? तोहने जा घरे, अपने दोस्त के लगे बैठ के हम बतियाई। बैठा भइया जुगनू। का रे जुगनू, कहाँ जात है? कहाँ जाब यार, मूड बहुत खराब बा हमार आज। कैसन मूड खराब हो, का है? यार बाबू एकदम परेशान कइके धै देहे बाटेन, न सही से खाए देत हैं, न बैठे देत हैं, न कुछ करे देत हैं, एकदम दिमाग हमार पागल कइ देत हैं। अरे कौनो बात होई तबे न ऐसन करत हैं। यार कौनो बात ना बाटे, सबके मारत हैं, गरियावत हैं, कुल सामान फोरत हैं, दिमाग खराब ना होई यार? तो दिमाग खराब होत, लइका सारे एक ठे खंभा दोनों मिला मार गया है। यार पैसा कहाँ बा भाई? हे ले 500 रुपया हमसे उधार ले ले, बिहान दे दे। चला ठीक बाटे, लइका आवत तुरंत हम। लइका फट दे। का रे झिंगना? का? तोर बाबू सुनत ही जुगनुआ मारत गरियावत हन। अरे यार, ओके मारते हैं, हमहू के मारत गरियावत हैं। काहे इतना पगलान हन का भाई? पता न का होई गयो यार। अरे सर, इतना काहे तोने सतावत हन? कुछ बात होई ना? हम जनते नहीं भइया, कैसे बताई कौन बात हो। एक काम कर। का? जुगनुआ बहुत टेंशन में रहा, ओके भेजे ही दारू आने बदे। वहीं अमवा के निचवा लेके आवत, अमवा के निचवा तै चल, हम तोरे बाबू से मिल के आवत है। ठीक हो। का हो चाचा? का रे भइया? सुनत ही तुम्हें बुढ़ौती में बड़ी चर्बी चढ़ी है इतनी बेर। हमरे कौन चर्बी चढ़ी हो? झिंगना जुगनुआ के तो रातों दिन मारत गरियावत है। तू बड़का झिंगना और जुगनुआ के हमदर्द भय है, रातों दिन मारत गरियावत है हम। उन्हें से बड़ा लतखोर केहू के लड़का ना होइहैं। सारे दिन भर घूमत है, घूम के अइहैं, कहिहैं काव बनाए है, जब जवन देव बनाए रहा, सारे कहिहैं पनीर ना बनाया, मशरूम ना बनाया, पालक पनीर ना बनाया, कहाँ से बनाए देब? जब कमाए के देबे सारे, तब न बनाइब। बुढ़ौती में हम कहाँ कमाए जाब? हम तो कहत ही उन्हें बियाह कर दे, सारे सुधर जइहैं। के उन्हें सारन का अपन लड़की देई लतखोरन के? एक पैसा कमाए खाइए ना हो, के वो अपन लड़की देई उन्हें सारन के? केकरे आगे जाई हाथ फैलावे बियाह करे बदे उन्हन के? को चाचा, ऐसन त ना इन्हें सारे शराबी कबाबी हैं? ए, सारे 100% हमें लागत हो, इन्हें शराबी कबाबी गजेड़ी हैं सारे। कहाँ हैं? अब पता न कहाँ हैं, सारे गायब हैं। अब यहीं खाए बदे। चला देखी कहाँ मिले ले उन्हें। तो उन्हें कहा थे सारा कि चाचा तू ऐसे करत है उन्हें के साथे। चला हमरे संगा तू। चल सारे देखी। कोहो जुगनुआ का तो लौकते ना, सोनू कहत हैं चला अमवा के निचवा रहो, जुगनुआ दारू लेके आवत हो। का रे, ये का करत है? अरे यार, इतना लेट तू काहे कह दे? सोनू कहन जो हुई अमवा के निचवा रहो, जुगनुआ दारू लेके आवत हो। बैठ। अब देखा सोनू ना कतो लौकत है। एक काम कर, एक पैक बना, चल पी लेवल जा, बइबे करिहैं। है दारू पकड़, डाल। देख ले चाचा, सही कहत रहा, दरुआ ही पियत हैं सारे। कहो सराऊ लोग, बेवड़ा निकल गया। कहा थे सबसे कि बाऊ झगड़ा करत हैं, गरियावत हैं, हमन लोग के बेवड़ा सारे। अरे सारे, सही बोला, फंसा दे हमन के। कितना बड़ा बेवड़ा है सारे, कितना बड़ा बेवड़ा निकल गया है सराऊ लोग, बेइज्जत कर ढाई देत है यार। बतावा सारा, हमरे गाँव में ऑर्केस्ट्रा आइल, कौनो सारे हमें ना बताए, नोस्तर कहिया तोहार पक्का दोष है। अरे सारे 500 रुपया टिकट रहा, हम न दे होई 500 रुपया। पहिले चलते सरऊ जुगनू से मिलब, काहे लेन तोर पक्का दोष है, सरऊ एनहू ना बताएन। जुगनू, ए जुगनू, जुगनुआ, कहाँ सारे मर गए? का चिल्लात है रे? करे गाँव में ऑर्केस्ट्रा आइल त काहे हमें ना बताए? ऑर्केस्ट्रा आइल बा? ऐसन चिउकत है सरऊ जैसे मान लो तुम्हें पता ही ना हो। अरे सारे, पहली बार हम तोरे मुँह सुनत है गाँव में ऑर्केस्ट्रा आइल बा। तोके ना मालूम बा? नहीं यार, हमें कहाँ पता बाटे? तब हम कहे सारा हमें जुगनुआ वहीं तक बताए ना, एकर मतलब तोके सही ना पता हो। ना पता बाटे यार झिंगन, अगर हमें पता होते हमार दोस्त रहे, सबसे पहले हम तोके बताई। अरे सारे गउँवा में ऑर्केस्ट्रा आइल बा, 500 रुपया टिकट है ओकर। 500 रुपया टिकट? हाँ, 500 रुपया अपन लेका ही जाते देखे। यार हमरे पास 400 रुपया बाटे, 100 रुपया मिल जात तो हमहू चलित। 100 रुपया मिल जात तो चलते? हाँ। चल हम 100 रुपया दे देब। चल। ए लड़के, तोने कहाँ जात है भैया? गउँवा में ऑर्केस्ट्रा बा, हमने जात ही देखे। चल भैया, हमहू चलत है। चल भैया, हमहू चलते, 500 रुपया टिकट लगत है, जा पैसा लेकर आ, तब जा चला। 500 रुपया टिकट लागत है? और का? करे भैया झिंगन, हमरे 500 रुपया त ना बा, लियाए चलते दिखाए देते हमें। तोहें देखावे बिना हमरे कहाँ पैसा हो? हे भैया झिंगन, लियाए चल दिखाए दे यार। अरे यार ना दिखाए पाई, जा अपन देखा। ए जुगनू, तहीं लियाए चल सारे, हमें दिखाए दे ऑर्केस्ट्रवा। हमरे पास कहाँ पैसा बा? खाली 400 रुपया रहा, 100 रुपया खुदे हमार देत बा। करे सारे गाँव में ऑर्केस्ट्रा आए बा, दिखाए देता तोने, बुढ़ा यही पता न जियब कि मर जाब। ओकर हमने ना जिम्मेदारी, मरा चाहे जिया। ए भैया लियाए चला जा, हथवा जोड़त है, बुढ़ौतिया में एकदम ऑर्केस्ट्रा गाँव में आए बा, दिखाए देत जा। हमार मौसा ना लागत हथवा में जोड़त है, जाना फ्री में क्यों ना दिखाई जा। ए भैया झिंगन, लियाए चला दिखाए दे हमें ऑर्केस्ट्रा, तोहन लोग काहे ना लियाए चलत है भैया? तोहार बेटवा नौकरी करत हो, उसी 500 रुपया ना ना मांग पावत है? 500 तू बात करत है, 5 पैसा मांग लेब, ऑर्केस्ट्रा देखा जात है, सारा चप्पले से मारी हम्मै। ओसी झूठ बोल रहा, हमार अखिया खराब होइ बा, हमें चश्मा लेवे क हौ। ई बात त सही कहत है भैया, तोन्ने दुनू मिला हमरे साथे चला, तोन्ने खड़ा रहबे, मांगब त के जाने दइ देउ। चला। हे सोनू। का बाबू? हमरे सूझत ना भैया, 500 रुपया दे देते त अपन अखिया बनवाए लेइत हम। 500 रुपया में आँख बना ले? अबे तैना 500 ई देत बा, 500 ई, 500 तय देबे, 1500 होइ जाई भैया। हमरे पास ना हो। ए भैया, दे देने, बाहरी लड़का होई के हमरे ऊपर इतना दया करत हन, 500-500 देत हन, और त सारे हमरे औलाद होई के हमें 500 ना दे पावत है। हे ले, अच्छा जा बनवा ला। ई 100 रुपया का देत है? ए मर्दवा, ऐसे ज्यादा तुम्हें कितना सूझे जौन आँख बनवावा जात है? ए भैया, तो हम लोग जा ऑर्केस्ट्रा देखा, ई सारा हमें जाए न दई। हले भैया, अपन 100 रुपया धइ देते हैं। ऑर्केस्ट्रा देखे जात है, आँख बनवावा जात रहे तू? अरे झिंगन, रोक, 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 चाचा देखिए इतने बैठा है। का हो चाचा? का भैया? कैसन ये पुलियो बैठा है? अरे सवारी अगोरत है यार, कौनो टेम्पू वम्पू अउते ना है, बजारे जवैया है। बजारे जवैया है? हाँ। अरे तो मर्दवा जवानी वैसे लंठईपन में बिताए दे, अगर कमाए धमाए होता तो हमने के गाड़ी खरीद होता। तोहरे उम्र में हमने चार चक्का ले, देखो दो चक्का बुलेट ले है। तो सारे बुलेट ले है तो अपना बदे ले है ना, जाता काहे तोन्ने हम्मे ऐसे का कहता, हम थोड़ो कहते हम्मे बैठाए चल। अरे कमाए धमाए होता जवानी में तो तोहू खरीदे होता ना। चल तोन्ने कमात है तो अपन लई चढ़ा, हम तोन्ने से ना कहते कि हम्मे बैठा के लई चला। तू तो चढ़बे करब। जा चढ़ा। को मतलब कहीं लिया लेते हैं? लिया चली? हाँ। ए चाचा, आवा बैठा, हम लोग चौराहे पे चलते, लिया चली तोहें। नहीं रहा दे, हम तोन्ने बुलेट पे ना जाब। आवा बैठा मर्दवा, आवा, चल, चल, चलते ही वाला बैठी जा। अरे जा तोन्ने जा। आवा मर्दवा, आवा, आवा। जा बे सारे तोन्ने और बीच में कुछ कहे लगबे। नहीं, कुछ ना कहा, बैठा, बैठा, आवा, बैठा। बेइज्जत करत है सरऊ नहीं तो। बैठा। चल झिंगन। ओ यार, अगवा पुलिस वाले चेकिंग लगाए हैं। चेकिंग लगाए हैं? हाँ। बस पुलिस वालन के देख के गांड फाट गया, चलत है दुनू जने लाइक बुलेट। यह हमें जौन कहत है कि जिंदगी भर घूमे, हम घूमे ना आए, व्यवहार बनाए है। चला हम पीछे बैठा है, अब बस साहब कुछ ना कहिए, कहिए जा तोहन लोग। व्यवहारवा है तोहर चाचा? अबे चल के तो देख हमार व्यवहार। चल झिंगन, अच्छा तो। तनको चिंता मत कर, चल। ए लड़का, रोक के, रोक के, रोक के। हेलमेट कहाँ बा? साहब, हेलमेट ना लाए है। लाइसेंस दिखाओ। लाइसेंस घरे बा। गाड़ी कागज दिखाओ। कागजो साहब घरे बा। कुछ ना ले बाटा? ना। अब तोहर गाड़ी सीज करब। अरे साहब, तुरंत सीज करा, जब सारे एने कुछ ना ले हैं तो। गाड़ी पर उतर। ओ चाचा, तू तो कहत रहा हमार व्यवहार अब छोड़वा दे तुरंते। सरऊ लोग बुलेट ले कूदत रहे, अपने जवानी में कुछ ना करे, हमार जवानी बुढ़ौती देखत रहे, अब सारे छोड़ावा हुई अपन बुलेट। साहब, तुरंत सीज करा एके। जा, अपने कोर्ट से छोड़वा ले, जा। कहाँ जाता है कटिया उटिया लेखो? जात रहे मछरी मारे। कोहो राजू, इतना तेज लू चलत हो, अपरंपार घाम बा, यही घाम में जात है मछरी मारे। अपरंपार घाम हो, तबे सरऊ एक ठे पोखरी झुराए वाली है, मछरिया कुल उतरियाई है, जात ही अब मार 10 मिनट लग चलाए की। तक मर्दवा नहीं तो। चल सारे तहूँ चल, चल आधा किलो तहूँ के दे देब। नहीं, हम ना जा, तू जा। अच्छा, 1 किलो दे देब। हमें ना चाहिए भैया, तै जो। चल आधे आध दे दे तो खाली हमरे संग लगल रहे, चल। चला। कोहो मर्दवा, एको मछरिया टिपटिपावत हईन डंडिया। अरे सारे आरन वारन घूमत होइहें, चारा लगाए फेंकल गए, अब्बे अइहें घूमत घूमत ने। आधा घंटा होइ गया भैया, कब टिपटिपइहें? रुक यो भाई, अबे टिपटिपइहें। को राजू, 1 घंटा होइ गया, वहीं तक घूमते हैं इन्होंने। अबे रुक यो बे, आई है मछरी हईन। हईन कि बस खाली झूठवे बताए है यार। मछरी बहुत है झिंगन में। को मर्दवा, 2 घंटा होइ गया, एको मछरी कटिया में आवत ना है। सरऊ समझ दे भाई, कोई फ्री में आई है का मछरी बतियावत है यार? चल सारे चल, स्कूले जात के तोहार नानी मरैली, पढ़बे लिखबे ना सरऊ, खाली दिन भर घूमबे कुत्ता सारे, आज तोके हम स्कूले पहुँचाए का। को कैसन मेलू चाचा अपने लड़कवा के मारत हैं? को चाचा ओके का करे मारत है हो? ये के सारे के स्कूले पहुँचावे लग जात है। चल सारे। अरे सारा जब पढ़े ना आए मरिए ना सारे। को मर्दवा, 5 घंटा होइ गया, को मछरी आवत नहीं है, तू अपन कटिया पकड़ा, यहीं फफावा में जाते ही घरे। 5 मिनट रुकिए बस, 5 मिनट। अरे सारे मेलू चाचा अपने लड़कवा कैसन लेके लौट गया रे? को मेलू चाचा काहे अपने लड़कवा के लिया के लौट गया? अरे भैया, हम झूठे के सारे के मार के स्कूले पहुँचावे ले जात रहे, आज तो छुट्टी हो। बैग सारे चल तब घरे। काहे? अरे सारे जब छुट्टी हो तो मछरिया चूतिया ही नहीं पनिया में दिन बीते हैं। इन्हें कौन छुट्टी होला? अरे सारे छुट्टी सब कर, छुट्टी छुट्टी, चल घरे चल, कटिया बटोर ले। कहाँ गए होंगे मछरिया? गए यहाँ पर घूमत आ रहे सारे, कहीं बैठी हैं। बाबू, ए बाबू, बाबू हो, बाबू, ए बाबू, बाबू हो, कहो मर्दवा, इहाँ सुतत है यार। का है रे? कहो जुगनू चाचा के लड़किया के बियाहवा नजदीक आई है, नेवतवा ना देइहें का? का रे सारे, वो हमार सगा भाई हो, हमें नेवता ना देई, तन किस टुन्न पुन्न भवा, एकर का मतलब है? सब जाए गाँव नेवता बाँट देन, हमन लोगन के बहन देबे ना करेन। अरे दइहें त घबरात काहे है? हाँ, देखा, वो मर्दवा नेवता लग जात है, हमन लोगन के देवे ना आवत है। नेवता लइके जात हैं। हाँ, देखा। अच्छा, रुको, नहीं, दई का आवे दे। सोनू, ए सोनू, सोनू। का हो, कैसन तू हमरे के यहाँ आया? हमरा बिटिया बियाह पड़ल बा भैया, उहे नेवता लइके आ रहे। अरे तो हमरे के यहाँ नेवता का करे लेके आया भैया? पुरखा पुरनिया से हमरे तोहरे झगड़ा चलत हो, छूड़ी हाड़ी चलत हो, नेवता हकारी हमरे तोहरे में कहाँ होला? अरे भैया, वो दुश्मनी खतम करे बदे नेवता लइके आ रहे। हमरे पटीदारन से कुल झगड़ा होइ गया बाटे, केहू साथ देवे के तैयार ना बाटे। अगर तोहू लोगन ऐसे हमरे साथे करबे, कैसे हमारी इज्जत बची? तो ऐसन बात है तो नेवता दे, हम मतलब तोहरे के यहाँ आए, तोहन लोग झगड़ा शुरू करे रहा, तोहन लोग खतम करा, हमें का दिक्कत हो? हाँ भैया, नेवता ला, बिहान से पूरा घरो भर आए, खाया पिया और रहा, हमारी इज्जत बचाया। ठीक भैया, ठीक, जा। ठीक बाटे। ठीक, ठीक। चला, तू घबरा मत, दुश्मनी तो हम अपन निकारब जरूर तोहन लोगन से। ये बात भाजपा वो जुगनू चाचा जात है। ए जुगनू है। का है? तनी आवा सुना। का हो? का रे, गाँव भर नेवता बाँटत है, हमें नेवता काहे ना दे? हमार मेहरारू कहेस अपने पटीदारन के नेवता मत, तोहसे झगड़ा भइल बा। का रे सारे, तनकी झगड़ा होई है, ते हमार छोट भाई है, भाई भाई के नाता तोड़त है मेहरारू के नाते कहे से। अरे तनकी से कैसे झगड़ा भय रहा? बापा पूत हमें पटक के मारा है, हमार कपार फाट गया रहा, का था तनकी झगड़ा भय रहा? हम कहत है मेहरारू चक्कर में मत पड़ जुगनुआ, मेहरारू घर बिगाड़ दई है, ते हमार छोट भाई है, हमें नेवता दे। नाहीं भैया, हम तो नेवता ना देब। के के नेवता दे के आवत है तै? सोनू दे के आवत है। सोनू दे के आवत है? तब का? का रे सारे, बाप दादा से दुश्मनी चली आवत बा ओकरे घरे और तू सरऊ दोस्ती करे जाते आ। को जब हमार पटीदार हमार साथ छोड़ देन, तब ओके नेवता ना पकड़ के हमारी इज्जतिया बचाई। कहिया सारे हम तोर साथ छोड़े बताओ? हम तो नेवता ना देब, बस बात खतम। कहत है जुगनुआ, जो नेवता लइके आ, सारे गाँव गाड़ा हँसी कि भाई भाई नेवता हकारी छुटी बा। हँसे दे, हम तो नेवता ना देब। हम कहत है जुगनुआ, नेवता लइके आवत है। का रे जुगनुआ, तोके हम कहे नेवता लेके आवत है, नेवता लेके काहे ना आए? भैया, जब हम तोहे मना कइ दे बाटी, तोहे नेवता ना देब, का करे हमरे घरे आयल बाटे? का रे सारे, नेवता काहे ना देबे हमें तैं? ओ भैया, ये का करते? चलता मटमंगला तैयारी करते। तू मर्दवा सब दिन हमार दुश्मन है, आ है हमरे भाई चढ़ाए बढ़ाए के नेवता ना देवे दे और जाते मटमंगरा तैयारी कराए। हम का करे चढ़ाई मर्दवा मारे है, तोहन लोग जाना। तू नीच मनई है, हम अपने भाई मारत रहे, गरियावत रहे, आज तक हमरे सामने सारा बोलत ना रहा। जब से तै दोस्ती कैले है, ई सारा हमरे बदे रावण होई बा। हाँ, हम कहे रहे इनके मेहरारू से, तोहार जेठ तोहरे परानी के मारे हैं, उन्हन लोग के नेवता मत दू, हमें नेवता दू, हम आई तोहरे घरे रहब, हम चाहत है कि इनके बियाह में इन लोग बेइज्जत होए। भैया, तू सही कहा था, दुश्मन सारा दुश्मने होला। अरे निकाल सारे के अपने घरे से। हट हमरे घर से। निकल सारे, निकल। भैया, चला तू। दुश्मन सारे। अरे सरवा ई कवन हमरे पीछे लग गए, एक तो इतना पैसा ले आई, हे भगवान, कैसो हमें हमरे घरे पहुँचा द्या। हे, चुपचाप जौन कुछ ले, कुल हमें दे दे। भैया, कुछ ना ले, हमें जाए दे घरे। झोला में जौन ले, हमें दे दे, तुरंत गोली मारब अबे हम। अरे भैया, हम तुम्हें देख के खुदे डर की मारी मूत दे हई भैया, हमरे बहुत तेज मुतवास लागो, खाली 1 मिनट हमें मूत लेवे द्या। जल्दी से मूत के झोला दे हमें। ठीक भैया। जल्दी से आओ। पेशाब करे के बहाने तो आइए, पहले 100 नंबर पे फोन लगा के अपन जान बचाई। हेलो, हाँ साहब, हम पैसा लइके घरे अपने जात रहे, हमरे पीछे एक ठे बदमाश लग गया हो, कहा तो पैसा दे, नहीं तोके जान से मार नाई। साहब, हम तो ई ना जानत हई कहाँ पहुँचा हई, तोहें लाइव लोकेशन भेजत हई। ठीक हो साहब। का रे, पेशाब करते, का करते? 1 घंटा जल्दी से आ, मारा भी चिथरा हो जावे बस, तू नहीं तो। का करते रे? कुछ ना। चल पैसा दे, चल, चल दे, दे। अरे साला पुलिस आ गई। तो के बदमाश जान से मारत बा? साहब, ये रहा। चल अपन झोला उठा, तुरंत घरे भाग, बदमाश भाग के बा अब। अरे साहब, हमें घरा पहुँचा है, बदमाशवा कौनो भरोसा ना, फिर हमरे पिछवा आई, यही हमरे बहिन के शादी परा साहब, बहुत रुपया ले आई, घरा पहुँचा है हमें। चल गाड़ी बैठ। बस साहब, हमार घर आइए, मैं ही छोड़ दा। चल उतरियो। को साहब, कैसे हमरे लड़कियों के पकड़ के लावत है यार? अरे चाचा, इन्हें पकड़ के ना लेके आवत ही। इन बैंक में गए रहन पैसा निकाले, ढेर के पैसा निकाल ले रहन। कहते साहब, हमरे बहिन के बियाह पड़ल बा, हमरे पीछे डाकू पड़ल बा, हमार जान बचाए के हमें हमरे घरे छोड़ दे। अरे साहब, उ डाकू ना रहा। तब का रहा? हमार दोस्त रहा, देखत है कितना तेज घाम रहा, हम घामे मार ना पावत रहे। हमहू गए 100 नंबर पे फोन लगाए, लाइके हमें घरे तक हमरे छोड़ देहा। सरऊ पुलिस गुमराह करत है ना, कोनो केस में अगर हम तोहे पाई अब नहीं, इतना मारब तोहर गांड लाल हो जाई। चल सारे घरे भी।